2 घंटा होइ गए इंतजार करत, आज एक्को गड़ियो नहीं दिखाई दियत ही, पता नहीं कहाँ कुल चली गइन। यही के नाते हम ससुरारी नाई जाइला, ससुरारी बिल्कुल नाई जाइला। जानित है कि नाई गाड़ी घोड़ा टाइम से मिली, यही के नाते हम नाई जाइला। इहे मोटकी हुए मोटकी, कहा थी कि हमरे भैया के मोह लागत है, 2 दिन से राम दे सूते नाई ही, कचवाए डारे ही हम्मे। कहा थी कि लइके चलो, हमरे भतीजवा के मूड़न है। देखत हो भैया लोग, अपने भैया से मिले खत्ती एतना क्रीम पाउडर पोते ही ई मोटकी कि अब्बे 80 साल के बूढ़ो अगर एका देखे ना तो लइनिया आवे लागी। 2 घंटा से ई मूड़े पे झोरा रख के हमार और दिमाग खराब होइ गा है। ना गाड़ी घोड़ा आवत है और ना ई नीचे रखे दियत ही, कहा थी कि गंदा होइ जाई झोरवा हमार। जब हम अपने अम्मा और भैया से मिले जाइला नैहरे, तब्बे घुन्न घुन्न लगाए रहलो। एक तो साल भर पे जाइत है अपने नैहरे। हमरे दोनों जने के जब से शादी भा है, जब से अब यह पहली बार कौनो काम पड़ा है हमरे नैहरे, वहू में सुख से नाई जाए दियत हो। कब से देखित है, एकदम से मधुमक्खी घतिन भुन्न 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 करे हो। हमेशा मुंह बनाए रहत हो, पता नहीं कौने के ई आदत सीख लिया हो। अरे बनवारी बेटवा, कहाँ जात हो ई बेग उग उठाए? अरे लुटावन काका, इहे जात रहेन ससुरारी, हमरे सारे के लड़िका के मूड़न है। अरे बनवारी बेटवा, ई तो आज दुलहिन बहुत सुन्नर लागत हिन। सही काका, हम सुन्नर लागित है? हाँ दुलहिन, सही कहित है, बहुत सुन्नर लागत हिउ आज। हे जी सुनत हो, सही आज हम बहुत सुन्नर लागित है? हाँ हाँ, लुटावन काका आज सही कहत हैं, सही आज ते बहुत सुन्नर लागत है। अरे तावा केतनो मजाई, स्टील के थरिया थोड़ी ना होइ जाई। का तोहरे कहे के मतलब है हम सुन्नर नाई लागित है नहीं? हम तो अइसन थोड़ी ना कहे हन, हम तो कहे हन कि सही आज बहुत सुन्नर लागत है तैं। लुटावन काका, ई काहे नहीं एक्को बस वस आवे थी? 2 घंटा से इंतजार करत होइ गए, एक्को गाड़ी घोड़ा कुछ देखाते नहीं ही, बसो नहीं आवे थी, जौने सम्मन के जाए के है। अरे बनवारी बेटवा, जानत नाई हो, चुनाव के दिन चलत है, कुल सरकारी बसें कुल गए हिन प्रचार करे, रैली में गए हिन मोदी जी के। दत्त तेरी के मोदी जी के, अब हम केथुस जाब, केथुस जाब ससुररिया? ए जी ए, सुनत हो, हम्मे आज चाहे जैसे लइके चलो, चाहे जैसे लइके चलो हम्मे नैहरे। अरे बनवारी बेटवा, हउहे एक ठो टाली आवे थी, हम तो कहित है यही टलिए बैठ के चलो निकल चला जाए, हमहू के वहीं जिलवा तक जाए क है, अस्पतलवा पे तनिक भर आपन दवाई लिए क है। ए जी सुनत हो, हम्मे टाली में नाई जाए क है, टाली में बहुत हचका लागला, हम नाई जाब टाली में। टाली में बैठ के नाई जाबिउ, तो अपने भैया से रिजर्व गाड़ी मंगवाई लियो, बोलेरो मंगाई लियो एक ठो। हम काहे मंगवाई? तू हम्मे लइके चलो, चाहे जैसे लइके चलो। अब तोका टलिए में जाए के परी, एतना जान ले। सबेरवे से मूड़े बोझा पकड़त पकड़त हम सबेरवे से कचाई गा हन। बनवारी बेटवा, एमा लागत है जगहिए नाई है का टलिया में? अरे बनवारी भैया, आवो, आवो, कहाँ जात हो? भौजियो जात हिन संघरियम हो, ल्यो भाई, अब तो मजा आइ जाई, मजा आइ जाई। रहिया बहुत जल्दी जल्दी कटी, भौजियो हिन संघरिया में। अरे ई सार बनवरिया कहाँ जात है? अबहीं एकर बियाह वाह भइबे नहीं करा है, तब ई कहाँ जात है? अरे हे चुलबुलवा क माई, सुनत है, ही जेबिया में हमरे दुइ ठू गुटका रख्या हन, ओका निकार के लुकवाए ले तो, नाई तो अब सारी सुखवा बचाई नाई, अब मांग के खाई ली। ई सार सुखवा बहुत हरामी है, हमेशा गुटका मांगा करी खाए खत्ती। एतना कंजूस है, अपने पैसा से नाई खाला। अरे बनवारी बेटवा, जल्दी चढ़ो टलिया पे, नाई तो ई टटरवा वाला लइके चला जाई। आज एक्को गड़ियो घोड़ा नाई आवे थी कि दूसर गाड़ी मिल जाई। आज कौनो गाड़ी नाई मिली, यही टलिए पे जाए के परी हमन के। ए जी सुनत हो, तू पहिले टलिया पे चढ़ी जाओ, तब हमार हथवा पकड़ के खींचो, तब हम चढ़ित है। अरे सुखवा, थोरेक साइड हो, तब्बे तो हमरे चढ़ा जाई। और तोर भौजियो चढ़ी अमही, तनिक जगह बनाओ टलिया पे। ए जी सुनत हो, बहुत मजा आवत है टलिया में जात बैठ के। हाँ, लई लियो मजा अमही, जब तक हाईवे अब चले थी। अब जब कच्ची रोडवा आई ना, तब पता चली। अरे सुखवा सारे, मुँहा आपन तनिक दूरे कर, कब्बो दतुइन बुरुस तो करे के ना कहो, एतना तेज बदबू आवत है मुँहा में से कि का बताई। भइया, हम रोज सुबेरे उठ के नीबिक दतुइन करीला, तू कैसे कहत हो कि हम नाई बुरुस करीला कब्बो? सारे गुह यस मुँह गिन्हात है और कहत है कि दतुइन करीला नीबी के। अरे हाँ, जौन एतना कुल गुटकवा खा लेते हैं, पचर पचर हमेशा करे रहले, मारे ले एकदम से कपड़वा उपड़वा कुल छिछिली अदर कइ दिए लेते हैं। ऐसन मेर गुटका खा ले, उहे हुए, वही से बदबू आवत है मुँहा दाई। अरे भइया, एतना इंसल्टी करत हो, अब गुटका हम नाई खाब कब्बो। अरे तो सरऊ, अब की हम देख लिहन तुहें गुटका मांगत या खात ना, तो दे जूता, जूता निकार के पीटब। ई ट्रैक्टरवा वाला आज खाए हुए नाई है का, एतना स्लो चलावत है? यह हाईवेवा पे कम से कम 200 के स्पीड चलावे के चाहिए का, तुम्हारे है एकदम से खचुई के चाल बनाया है। अरे भइया, तनी भर सबर करो, जानत हो, जल्दी काम शैतान के हुअत है। तब्बे तो शैतान ये सहैया हंसते हैं। अरे बनवारी बेटवा, जिलवा आइ गए, अब यहाँ से तुहूँ बदली करबो? हाँ काका, हमरहू लोग के यहीं से बदली करे के है। बच्चा, यहाँ से तहार नैहरवा केतना दूर होई? कै किलोमीटर होई? अबहीं यहाँ से 7 किलोमीटर है। भौजी, तहार नैहर तो बड़े दूर है। हाँ सुखवा सारे, ते बियाह उआह करे तो एकदम से नजदीके गाँव में करे, जौन हग्गे अगर जाओ तब्बो पहुँच जाओ चट्ट से। हाँ, सही कहत हो भइया, हम एतना दूरे बियाह नाई करब, हम अपने आसे पास उहीं नजदीकवे कहूँ करब बियाह। अच्छा ठीक है, चलो बनवारी बेटवा, आइ गवा गए, चलो उतरा जाए बेटवा।